अच्छा करू ललका दखिनहा, हमहू अगोरते रहेन तोहरे लोगन के। हम कहेन कि आइ जाए तनी चाह वाह पी ले वनहू लोग हमरे साथ में बैठ के, अकेले नीक नाई लागत है। जान लियो जब से झिनकू क बप्पा नाई है तब से। का करबू हमार जिज्जी, कमइहे नाई तो खाबू का? वैसे रहे के पड़त। हमरे सलोनी के पापा के देखो, धीरे धीरे साल भर नकचाई जात है, अबहीं घरे नाई आए वे। तू का कहबू हो ललका जिज्जी, आपन बतिये छोड़ो साल भर के। हमरे तो कलुआ के पापा 2-2.5 साल से राम जाने घर ही नाई तिराने अबहीं। कहाँ तसल्ली दिहे रहिया, आइब आइब, लेकिन आउते नाई, का जनी काहे। का करी हमार बड़की जिज्जी, गए हईन, एतना कमाई के दियत हिन, तब्बो हमार बुढ़िया कौनो कदर नाई करत हमार। एतना पैसा, एतना पैसा दियत ही हमरे कलुआ के बप्पा कि काव कही जिज्जी, लेकिन हमार बुढ़िया ना खाए पिए में बड़ा किचाली करत है। जाए दियो दखिनहा बहिनी, तू सही कहत हिउ। बुढ़ंचा भतार काटिन वैसा होबा करत हिन, बुढ़िए टुढ़िए इहो नाई कहतिन कुल की जाई धसी जाई, कहूँ मरी वरी जाई। जाए दियो, हमार तो जेरा कहत है दई दई जहर वहर खनवा मिलाई के, मरी जाए बुढ़िया टुढ़िया। ऐसा नाई कहे के चाही बहिनी, ऐसा नाई कहे के चाही। दो ठो नंदी नंदा हिन, उनके लोग कहाँ जइहें? वैसे वनहनो है नंदी, अरे हम ठिकाना नाई लगे ले दिया बा बुढ़िया के मरले के बाद। कहे के नाई चाही बहिनी, का जनी कैसे सब अपने नंदियन के एतना उल्टा सीधा बोलत है। हमरे नंद ही एक ठू, जय दाई आवत ही तय दाई कपड़ा लत्ता, एक जोड़ा कपड़ा नाई दीत, वहीं पेटी खोल के छितराई दीत है बक्सा में के कुल कपड़ा। ले लियो बहिनी, 4-4 हजार, 5-5 हजार का कपड़ा दू दू तीन तीन ठू ले ले जात ही। अब भागो जिज्जी, तोहरे तो आवत ही एक्कै दुई ठो हईन, हमरे तो पाँच पाँच जनी हईन, तब्बो हमरे नाई भारी पड़त, हम तो दीत है उनके लोगन के, और का हुए। वो देखो, उनके लोग दियत ही, हम तो कहूँ खदेर दीत है नहीं, जितना हमरे पास जाती उतना केहू नाई दियत होई गउँवा में, जानियो। हे दखिनहा, ऐसा ना कहा जानियो, एतना कपड़ा लइके गई है, अब की एक बैग भर के कपड़ा लइ गई है हमरे एक जनी, और पैसा 10,000 रुपया दिहन है, तउने पर मुँह नाई सोझ रहा। सुन लियो भतरा काटो घुघुट्टा हो, सुनियो, सुनियो हो, दलिद्दरऊ के बिटिया। अरे मोरी मैया, सुन लिही, सब खैर नाई रही हमार। आओ घरा दलिद्दरऊ के बिटिया, भूजा पे शादी करे ना भूजा पे। नंदी नंदा के ठिकाना नाई राखत ही, तउने हमरो नाई राखत ही। आओ, आओ तू घरा आज।